अरे केहू बा? अरे बाबू साहेब, अरे लाइनमैन। ए छेदी काका, ए भीख मांगे आया है का यार? हाँ, ऐसे बोलावा जाता है? रुका, हम बताई थे। ओका का बताऊबे? हाँ हाँ, बोलावत है। अरे ए लाइनमैनवा, निकल बाहर। तेरी माँ की साखी नाका, निकल। हम तो कहीं ऑर्डर दे देते ना, यहीं भून के रख दे। कल्लू नाव है हमार। अरे तै खुदे भुना हुआ है, दूसरे का भुनबे? ए, ये बिजली ऑफिस है, पावर हाउस, समझो? ये तुम्हारे घर का आंगन या पिछवाड़ा नहीं है। हाँ, चिल्लाओगे, समझे कि नहीं? क्या काम है? काय हल्ला कर रहे हो, हाँ, भिखारी की तरह? एक बात बताओ, तू है के? हम यहाँ के बड़ा बाबू हूँ, हाँ, ये पावर हाउस का। एक बात बताओ, कितना दिन होइ गा आन्ही आए, अबे तक गाँव में लाइट नहीं आए हमरे, हाँ? बिजली बत्ती के कौनो अता पता नहीं बा, हाँ? ओ, मैं नहीं जानता, चलो निकलो यहाँ से। आन्ही आए, तूफान आए, इससे हमसे मतलब नहीं है, समझे? हाँ। लेकिन बिजलिया का बिलवा तो तोहईं से जमा करी थी, हाँ? ए, एक बात बताओ, अपने देहिया से रगड़ के बिजुली बनावत है का, हाँ? जौन तोहका देह में तकलीफ बाटे, हाँ? आजू बाजू के सब गाँव में बाटे, बिजुली आवत बा 18-18 घंटा, हाँ? लेकिन हमरे गाँव में नहीं आवत बा, हाँ? काहे, का दिक्कत है? ए, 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 हाफ टिकट, अब शांत रहे, समझे कि नहीं? हाँ। अरे, कायदे में बतकही करो, नहीं मारब धाए से ना खपड़ोई उड़ जाए तरबूज के तरह। ए, का लोगन कितना हिम्मत! ऐसा है, लाइन वाइन ना मिली, समझो? जा, जौन करे को करो। हाँ, जाओ ऊपर बड़े बाबू से कहो, हमसे नहीं। हाँ। का बे चिलगोजर, बिजली के बिल तो यहीं जमा करे आई थी पूरा ईमानदारी से, हाँ? तो जब बिजली के बिल हियाँ जमा करी थी, तो लाइन बरे, बिजली बरे, अंतई कह जाई, हाँ, यहीं कहबई। आ एक बात बताओ, सारे चोरकट, नीच, कुत्ता, का बे तै देसी घी से बिजली बनावत है का, कि सोने के तारे में दौड़ावत है, हाँ? गर्मिया में काहे यूनिटवा बढ़ाई देते हो, हाँ? तबो हम लोग किसान मनई है, हाँ? बोलित नाही, जितना बिजली के बिल काट देते हो, उतना ले आए के मीटर के हिसाब से जमा कर देते। जब यहाँ जमा करी तो यहीं बोलब, यहीं बिजली। ऐसा है महोदय, इज्जत से बात कीजिए, हम सरकारी मुलाजिम हैं। राष्ट्रीय सुरक्षा कानून लागू हो जाएगा अगर हमारे ऊपर उंगली उठा दिए तो। हाँ। जब बोले लायक छोड़ब तब ना। अच्छा, एक बात बताओ, तू हियाँ के बड़े बाबू है, जेई कहाँ गया? जेई कहाँ गया? जेई से शिकायत करब। हाँ। ए, जेई वेई से शिकायत करके कुछ नहीं होगा, समझे कि नहीं? हाँ, बस चुपचाप यहाँ से निकलो। हाँ, हाँ, हल्ला गुल्ला नहीं करने का। बहुत गलत कर रहे हो, बहुत गलत कर रहे हो। हाँ। बड़के पापा लखत का है? अरे बड़के पापा लखत का है? मारा, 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 सारे के छौड़िया गिर जाए। हाँ, मारा। ए, हाथ लगा दियो। हाँ, अब हम तुमको दिखाते हैं। हाँ, हम सरकारी कर्मचारी हैं। ऑन ड्यूटी अधिकारी पर हाथ उठाने पर, हाँ, राष्ट्रीय सुरक्षा कानून लागू होता है। एक बात जान लो, जमानत नहीं होगी। हाँ, सड़ जाओगे सड़। हाँ, ऐसा ऐसा चार्ज लगवा देंगे। सरऊ, चार्ज तो तोहका आज हम कई देबे। हाँ, इतना धोंगारब, इतना धोंगारब ना, हाँ, कि तोहार जिंदगी भर बैटरी चार्ज हो जाए, यहू समझ लेओ। गलती कर रहे हो, गलती कर रहे हो। ये का खिलौना लेखा के हमको डरा रहे हो? खिलौना नहीं है, चलबो करा था, लगा कनपटी अबहीं दबा देब ना, हाँ, तो एक पीतल भरब, सीधा स्वर्गलोक की यात्रा फ्री में, हाँ, मुफ्त। अरे, अरे भैया, बाबू साहेब, गाँव वाले, चचा, दादा, काका, बेटवा, गलती होइ गई, छोड़ देओ। गलती, गलती तो तोहसे भइन बा। सरऊ, लाइट जब देखा तब लाइट काट देहो, नीमी के पाती हिली, लाइट काट देहो, चिरई मूत देहो, लाइट काट देहो, हाँ, तनी हवा चला, लाइट काट देहो, हाँ। का बे चिलगोजर, पंखा भूल गयो, अब केहर डोले के बा, केहर नहीं लाइन आए पे, हाँ? लाइट जितना आवत नहीं, ओसे ज्यादा चली जात है। जबकि सरकार ऐलान करे बा कि गाँव में 18 घंटा और 24 घंटा शहर में बिजली उपलब्ध होए चाही, लेकिन तू जैसा चिलगोजर बीच में है, साले दीमक खाए जात लाइट। अरे बाबू साहेब, गलती होइ गई। अरे, ऊपरे से पावर नहीं आवत बाटे, त हम का करी? हाँ, अरे सप्लाइया जब हुआं से आई त हमका देवे का भेजा बा? हाँ, हम यहाँ खाए थोड़ी जाई थी। नाहीं बनवारी बेटवा, ई झूठ बोलत बा सार। हाँ तब का, सही कहते हैं छेदी काका, सही कहते हैं बड़के पापा। ई सार झूठ बोलत बाटे, ई झूठ बोलत बा। अबहीं एकरे मोबाइल में मैसेज आए जाए, फोन आए जाए या केहू के सनेस आए जाए कि विधायक खिया, एमएलसी खिया, सांसद खिया, हाँ, कौनो जिला परिषद होए, हाँ, ओकरे खिया अगर कौनो छोटा मोटा प्रोग्राम बा, पार्टी बा, हाँ, और उनकर ईंट भट्ठा चलत बाटे, हाँ, कारखाना बा, तो ये चाहे जहाँ से बिजली लइ आवे, झक मराए के बिजली लइ आवे, लेकिन हुआं जरूर देही। हाँ, अगर वह काट दिहन, तो इनका काट दही हो। हाँ, यह डर रहा था। अरे नहीं बाबू साहब, झूठ है। चुप सारे, एक लफ्ज बोले जबान काट डाउब। अरे बाबू साहब, छोड़ देउ, गलती होइ गई। अब बिजुली आई तो बिजुली दे भाई। अरे बाबू साहब, ई का है? ई है सादा कागज। चल, इहमें लिख पूरा विवरण कि चाहे पूरे 24 घंटा में 6 घंटा लाइट देबे, लेकिन 6 घंटा कंटिन्यू देबे, ओमे गुच्च गुच्च कटबे ना। अरे बाबू साहब, ई हम अपने से नहीं काटे, तो ऊपर से कट जात है। ना ना, झूठ बोलत है, यही तो कुछ कुछ काटा था। एमे लिख कि चाहे 6 घंटा बिजली देब, लेकिन बीच में काटब ना, ताकि लोगन के इन्वर्टर चार्ज हो जाए, मोबाइल चार्ज हो जाए, लैपटॉप चार्ज हो जाए, हाँ, मोटर चलाए के पानी भर लें, चरी सींच लें, हाँ, आलू गोभी भंडा तरकारी सींच लें, समझो, गोरू बछरी को नहवा लें, गाड़ी धो लें, खुद नहा लें, कपड़ा उपड़ा धो लें, समझो? हाँ। अरे बाबू साहब, छोड़ देउ, नहीं लिख सकित। अबे लिख। अरे नहीं लिख सकित। काहे नहीं लिख सकते? दरअसल बाबू साहब, सरकार 18 घंटा बिजली उपलब्ध करे बरे कहे बा। हाँ, वा कह दिए है, हर जगह उपलब्ध बा, पर इधर एरिया में उपलब्ध नहीं हो पावत बा। अगर हम लिख देबे 6 घंटा, 8 घंटा, तो हम फंस जाब, हमार नौकरी चल जाई, बाल बच्चे भूखन मर जाही। मर जा सारे, तोरे एक के मरे के चक्कर में पूरा गांव तो बच जाई, पूरा गांव गर्मी में परेशान बाटे। हाँ भैया, हरा जय राम जी की। ई वीडियो काल्पनिक है, समझो, ई मनोरंजन के लिए बनावा गवा है। और हाँ, आन्ही तूफान से पेड़ रूख गिरत बा, खंभा गिरत बा, तार गिरत बा, यह वजह से लाइट नहीं आए पावत बा। और हाँ, जोश में आए के पावर हाउस पे जिन चला जाओ। हाँ, ई वीडियो देखे के बाद, समझो, ई वीडियो देखे के बाद लाइक करो, सब्सक्राइब करो, कमेंट करो, हाँ, शेयर करो भैया, मजा लूटो बस। हाँ, निजी जिंदगी से कौनो संबंध नहीं बा। अरे तो भैया, बाबू साहब पहले बतावे कि हम निजी जिंदगी से कौनो संबंध नाहीं बा, इतना हमका पेल के बहाई देहा तू लोग। अच्छा, अब हम जाई कि ना जाई, कब से हमरे पेशाब लगी बा। हमार नाम है बनवारी और हम है सब पे भारी। हमका देखे अच्छे अच्छे पेशाब कई मारत हिन। हाँ, जाओ, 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 नहीं पैंट मत खराब करो, जाओ निकलो।